ए जीजी, तू दिना रतिया बैठी रहत ही, ओको कमो कइ लेवा करो। हमरे लोग के नउआ कुल लिखा बा का? का रे, ई बताओ, तोन्हन आज आयु है ना? हम तो इतना दिन से आए बाटी, इतना दिन से हम काम नहीं करते, हम बैठिन बाटी। तो लोग के आँखी बहुत देखात है। जब देखो हरदम दखिनहा मुँह फुलाए बैठी रहती, जब देखो तो तू आई जाती हो कर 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 लड़े हमसे। आखिर ई बताओ, तो लोगन के दालिए चावल रोटी सब्जी इतने तो खनवा बनाओ बा, का इतना करे के रहत है? हाँ, दखिनहा के तो देखे ऐसे सुलगत रहत है जीजी। दखिनहा के देखे, दखिनहा दिन रात खाली बैठी रहत ही। दखिनहा कुछ काम नहीं करती। देखो जीजी, सही बात कहत है कि हमहू दखिनहा जीजी का नामा, बाकी के कमवे करत है। आज बूढ़ा आवत बाटी कुंभ से नहाई के, और कहे रही कि हम आई तो हमरे करती गरम पानी, काहे पैदल बहुत चले के पड़त बा, हमरे करती गरम पानी पहले गरमाए धरी और तनिक खाए पिए के अच्छे से व्यवस्था कइके धरी। तो हम तो जात बाटी बूढ़ा के तैयारी करे, बाकी तोहरे दुई जने देख लो काव करे बा। अच्छा, तो तू बूढ़ा खुश करे जाती बाटी, ई बात ही बा, यही नाते परेशान बाटी कि तू और कमवा ना करे। अबे हमार जीजी, खुश करे वाली कौन बात ही बा? सासू हन के करे के नहीं पड़ी? नहीं, नहीं, करो, करो बहिनी, करो। हमार बैठबा तो नाई देख जात बा, करो, करो। जेठान के बैठब नाई देख जात बा, लेकिन सास के देख जात बा। देखो जीजी, अगर यह हाल रही ना तो अब ज्यादा दिन घर चल नाई पाई। अब हमार तो यह मन कहत बा अपन अपन बंटवारा हो जाए, ज्यादा ठीक बा। हमरे तो बस के बात नाई बा, इतना मनई झमेला हम नाई सह पाइब, इतना ना हम कह पाइब। अबहीं खेते में सरसों काटे लायक होई गए बा, लेकिन केउ नाई जात बा। एक हमरे अलावा हम और सुखई दुई जने खाली एस बाटी कि जौन सरसों काटे जाइत है, बाकी केउ खेते मुँह नाई देखावत। और सब इहो चाहत है कि घरहू आए के ओकरे बाद हम खटी, तो इतना हम नाई कर पाइब। ऐसे अच्छा बा आपन आपन होई जाए, ज्यादा ठीक बा। सब अपने अपने हिसाब से अपने अपने टाइम से करी, अपन अपन काम बनाई खाई, अपन खेत बाड़ी देखी। अरे ये तू दखिनहा, तोहार बंटवारा करे के मन बा। ठीक बा, कइ लियो, कइ लियो, तोहरे नैहर के हंडा बटुला ढेर आए बा, तू करो बंटवारा, तू ढेर पाए बाटियो। ठीक है, जौन ये दुई कोठरी बा, हम कइ लियो बंटवारा। नहीं तो मना हमरो कहत बा जीजी, अपन अपन होई जाई, अपन अपन बाल बच्चे, अपन अपन परिवार लेके सब अपन आराम से जब मन कही तब जितना बनाए पाई, जितना खाए पाई और जितना कर पाई, कम से कम केहू झमेला तो नहीं रही। दिन रात हम छोट के नाते इनके देखो, उनके देखो, इनके करो, उनके करो, करतो रही थे और ऊपर से कुल ओर से बेजाही बाटी। हाँ, हाँ, सही कहती हो। आज 4-6 सलिए जब से तोहरे लोग आए गए, तबे से तनिका भर हम घरा में के कमवा कम करत हई, बहरवा हम देखित नाई, सबसे लड़ब झगड़ब, कहूँ केउ हर पाती लेके भागत बा, कहूँ केउ मूजा काटत बा, कहूँ केउ सरसइये केउ छगड़ी खाती ही, कहूँ केउ साग सब्जी बा, केहू के बारो बिड़वा ओका काटत ही, उ कुल के देखत बा? हम ही तो लड़ित है, झगड़ित है। अगर घर में कौनो सब्जी नाई बा, तो केहू खेते में बा, तो ओकर चोरी चमारी बेईमानी के हम ही जात है चोरा के लेके आवत है, तब फिर बनत बा। अरे, के आज तक एक सब्जी नाई आवत, जितना होत है चोरी बेईमानी काम हम ही करीत है। तो तू ही न करबू, तू ही चोरी हो तो तू ही चोरी वाला काम करबू। केहू खेते में छीमी देखबू, केहू के खेते में कोहड़ा देखबू, केहू खेते में पालकी और बेथुआ देखबू, सबका तो नोच नाच के ले आवत हो। ये तो करत हो, कबो बजरियो से मंगावत हो ओको पैसा के। हाँ हो भतार काटो, हम अकेले खाई ली थे ना। हे दीदी जीजी, गरियाऊ भर ना, उल्टा जबान तो कहू ना, तो का हम खाई ली थे? हमरे ढेर पेट बा बड़ा। हे जीजी, अब लागत बा घरा ढेर दिन नहीं चली, काहे तुहू बहुत मन बढ़ी होई गया हो, दखिनहो जीजी, जेही देखो ते सब खाली लड़ो झगड़ो गरियाओ, ये काम बा भाई हमार बाँटी दो, हम तो किनारे रहा चाहित है, हमें न्यारी करो। जेठनी लड़े मत, लड़े मत, न्यारी कर दे, जेठनी लड़े मत, लड़े मत, न्यारी कर दे। मेरे बाप का जमाई मेरे संग कर दे, जेठनी लड़े मत, लड़े मत, न्यारी कर दे। सही बात बा, बहुत शौकियानी हो ना सब जनी, बहुत शौकियानी हो तोहरे लोग। पगलाई के बाटियो ना। अरे बहिनी, ठीक बा, जा, जा, तब एक एक पतरी चाट चाट खात जाऊ। जौन आज मोटका के बदौलत चोराए चोराए यहाँ से वहाँ गली गली चोराए चोराए लाइत है, तोहरे लोगन का पेट भरीत है, तोहरे लोग का ढीड़ा अबही नाई भरत बा। हो देखा, केस कहत ही हैं। वो कहत ही न्यारी कर दे, वो कहत ही तो चोराए चोराए, ठीक बा, अब खात जाऊ सब जनी ना, खाऊ। नहीं, नहीं, ठीक बा, हमहू चाहत बाटी अलगे कइ देउ। ठीक, हम जात बाटी तनिका बहरवा देखे, देखे वो बुढ़वा आवत होइहैं, उन्हों कर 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 नदबे करिहैं, तो ये लोगन का अलगे होए ढेर मन बा, हम बनवारी से कह देत है, सबका अलगे करें, सब अलगे हो जाओ। देखो दखिनहा जीजी, हमहू अब केहू के साथे नाहीं रहब, हम तो भाई अलगे रहब, हमें ज्यादा ठीक बा। हमार एक ठो बिटिया बा और एक ठो हमार मर्द, हम दो तीन जने बनाई लेब, खाई लेब। यहाँ खइया बन के इतना परिवार है, सबका बनाओ खवाओ, हमरे हो बस के बात नहीं। तो काहे हम नहीं बनाए खाई लेब, हमरे कै जने, हमहू तो दुइये लड़के हमारे हैं, हमरे दुई परानी, चार जने तो हमरे, हम नहीं बनाए खाई लेब का बहिनी? हम काहे सुनावत बाटी? सुनाओ वही मोटको का, जौन बाटी मोटका, वह नहीं खाना बनाए पौती खाती, वह जाओ, न खवाओ, हमहू अलगे हो जाब, सुखी रहा। हम तो चाहत बाटी अलगे हो जाई, अपन एक भैंस ले लेब। अच्छा, भैंसिया दुइये बा, एक ठो तू ले लेबू, तो हम एक भैंसिया हम लेब। अब मोटका जीजी नहीं लेइहैं, जानती बाटिउ। नहीं, हम तो एक भैंसिया लेब, चाहे केउ लिए चाहे ना लिए। हम बाकी चीजिया में भले कम कर लेब, लेकिन भैंसिया हम एक ठो लेब आपन। काहे हमार बिना दूधे के नहीं काम चलत। अच्छा, तो हम जो दूध खरीदब? हमहू नहीं खरीदब, हमहू लेब भैंसिया। तो एक एक जून के चाहे दूध बटी और चाहे भैंस बटी। ठीक बा, आवे दो बड़कनू के, देखो का करत ही पहिले ना। अगर न्याय से बटिहैं तब तो ठीक बा, नहीं मूड़ फोराव होई आज, बिना मूड़ फोराव भरे बंटवारा नहीं होई। नहीं, जाओ मूड़ फोराव करो जरूर जीजी, मूड़ फोराव करब बहुत जरूरी बा। सहूलियत से थोड़ा कम बेसी में नहीं केहू निबही ना, मूड़ फोराव कर लियो, बहुत जरूरी बा। काहे हम सबसे ज्यादा हमार सिनवा चिर चिर कमवा करी थे तब नाही हिस्सवा देवे के दाई सबका बहुत खली, हमहू पता बा। हम बराबर हिस्सा लेब, 1 इंच छोड़ब नाही। और भैंस तो हम जरूर लेब। काहे आपके नैहरे में दहेजे में आए रहा का भैंस? काहे तोहार बाप दिहे रहिन का दहेजे में? तू काहे ऐस कहत बाटू? हाँ, हमार बाप तो दिहन रहिन, तबे तो कहत बाटी। ओ, ये है घमंडवा बा तुहरे। तोहरे ही बाप के भैंसिया रही, वही पड़ियवा हुआ है। ओ, हम नाई जानत रहे, यादे नाई रहा। भल भे तू बहिनी याद देवाई हो, ई बात ही बा। अरे बाप रे, इतनी चतुर हो तू ललका। हम तो जानत रहे तू बड़ी सोझी हो। हे दादा, तू तो मोटको से चढ़ जवा गे हो। देखो, ज्यादा हमें दहेजे तान ना देखायो, नहीं मार दे तोहार मूड़ रंगीन उठी, एका जान लिहू। अच्छा, हम मारपीट करे कहे ना? आज तोहार हम देही भर तोरी डारा, तो का जानती बाटू, तो ये घूसा मारी हमार पूरा आँख एकदम लाल होई गए बा। तो का तू नहीं मारे हो हमें? तू नहीं मारे हो? हमार बाप दिहे बा भैंस, हम लड़ब नहीं, हम कहब नहीं, हम बिना भैंसे लिए हम छोड़ब? इस इतना बड़ा, अरे बाप रे, हमार मुँह आँख एक ठो लागत बा फूट गया बा ददई। ऊपर से हो देखा, आज देख लियो हम तुहें। आज तुहें हम देखो, तोहार मूड़ हम फोड़ ना दिहन तो कहू का तू। और दे दे दादा, हमार अखिया एकदम लागत बा फूट गया, इतना तेज मारे बा ददई। हमार हथवा तो मैं छिड़ा दियो, ऐंठत हो हमार, हाँ।